ए बच्ची, ई हियाँ वो केउ गीता देवी रहत है? हाँ। कौन घर है? यही है। अच्छा, अच्छा। कवन बताए? यही है घरा। अच्छा, अच्छा। तो तनिके गोहरावते बच्ची तो। भौजी। हाँ। आ केहू आइ बाय? के होए बहिनी, आइ घाट पर? के आए? यही। का भीख उख मंगाए है? अरे, ओ के आ बच्ची? यही नुआ। अच्छा, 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 अच्छा। तो हम सुने, हम हुआँ से आवत हन बीकापुर से। बीकापुर से? बीकापुर, बीकापुर। बीकापुर से? हाँ, बीकापुर से। हाँ, कैसे आवा गवा? कौन चीज? अरे, कैसे आए है? कौन काम बा? वो तो मोटर से आयन है। मोटर से आया है काम। तो मोटर पे बैठ के आयन है। कहाँ गए? हम वही मोटर पे बैठ के आयन है। जा बहिरू के एकदम से का देखे आए है सिंहा? नहीं, वहाँ देखेन है, मतलब भीड़ रही है, तो वहाँ पूछेन ना, चला आयन हम। तो उनका गीता के घर जौन बा, गीता केउ बा, उनके घर कौन आए? बहिरू यही आए, यही। अच्छा। ए भैया, उ जौन बाटे, उनका गीता के बुलाई दियो तनकी। हाँ बहिनी। कहाँ है? वाह। का बा? ये नहीं हुए? हाँ। हाँ, मैं हुए। अरे, हम आए हैं बीकापुर से। हाँ। तो गीता देवी के आए? हम ही हुई। रुक जा, बैठा, खड़ा है। तू ही हुआ? हाँ, रुक जा, बिछा दी, बैठा तो बतावा। बैठा। बैठ, बैठ। आओ, बैठा। अरे, बैठ जा, बैठ जा, बहिरू। अच्छा। तोहरे ता बैठा। अरे दादा, तो जैसे पागल वागल। हे भगवान, अरे आराम हो। तो कौना काम से आए हैं? काम दोनों सही बा, ओके दिक्कत ना है ना। हाँ। हाँ। अरे, उ तो देखत है, दिक्कत ना, का को कान कटावा? नहीं। हाँ, वह कही था, कहाँ, कौने काम से आए हैं हियाँ, पूछत पाछत। अच्छा, कौने गाँव से? नहीं, बीकापुर से आए ना हम। अरे, ओका कहीं ना बताऊ बा, उ कही था, कौने काम से आए हैं? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो हमरे हियाँ ए बच्ची, जा पानी वानी ले आओ, बेचारा वो तनी दूर से आवत है, प्यासा वासा होइए, ले आओ पानी। वही मुँह ले आई। हमरे हियाँ हाँ। पटीदारे मा एक ठू बिटिया बा। हाँ। तो हम यही, उ, का कहा थी, अयोध्या आए रहन। हाँ। तो हमसे कहिन कि जाओ तन के दरियाफ्त कइ लिहो। हाँ। मतलब, हमरे पटीदारिन जौन रहिन है, हाँ। कहिन जाए तन के दरियाफ्त कइ लिहो। हाँ। ई कौन गाँव आई? ये? हाँ। अयोध्या। अयोध्या में है। ये अयोध्या गाँव है, अयोध्या है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो यही जौन बा कहिन दरियाफ्त कइ लिहो कि कोनो लड़िका बा है? हाँ, हाँ, बा लड़का हमरे बा। है? हाँ। तो तनकी ओका देख लीत हम। तो छोटकना बाटे, छोटकना के देखा दीत हौ, एक मुखात के बा, बड़का बा ना है घर। ललका के मतलब ना है ना हमें। ललका ना कहित है। हाँ। छोटकना बा। तो तू दुइ बहिन है, छोटो बा तुमसे केहू? छोटका बेटवा बा बहरू, बड़का बेटवा ना बहरे गए है, काम करे बा। छोटकना के बुलाए दी। तो बुलाओ। का देखत है? अच्छा। लिया, पानी पी लिया। दांत वात ढाके रहा, नहीं कहीं से बड़का भाई में बात है, जाने? दांत वात ना देखाया। हाँ? तू तो बड़ा शर्मात है, बड़के ज्यादा तू ही ऐसिया मुँह कह के बैठ जाने तो आओ। ऐसे, भैया, हाँ। का नाव बा तोहार? अतुल। का नाव? अतुल। अच्छा, तो बच्चा तन के खड़ा हुआ तो। अरे राम। तो लगभग 4 फुट होए, हमार बिटिया तो बड़ी बा। अरे। ना बौना बा का ई? अरे, ई ना आटा, ई छोटका आटा है। ई का कहन देख लिया, एक शकल में बाय बड़का। अच्छा, मतलब तो ई हमार छोटका भैया आटे, हमार लल्ला छोटका हुए। अच्छा, वो दूसर हुए? हाँ, छुआट। अच्छा, अच्छा। इनका दतवा बा थोड़ी पचहा बा, लेकिन वो सही है। तो जैसे इनका दतवा बा, वैसे बहुत तो नाहीं ना? नाही, उनका नाहीं ना। अच्छा, तो लड़कवा का कुछ पढ़े लिखे बा? हाँ, लड़का हमार बीए पास बा। ए भगवान, हमें लागत ओके बपो वैसे बाय का? हम तो सुने रहे कि ना पिए तू, तो कहत है बीए पर मस्त बा, पिए मस्त बा। बीए के ना कही था। हाँ। बीए पास बाटे, बीए फाइनल के है बा। यही साला हमरे सबके जात बिरादरी में है दिक्कत है, दुई पैसा कमाए लागे बस तुरंत पिए लगी है। और तोहका सुनात ना है ना, तोहका केहू सरिया के मनई लइके आए, ओकरा हम कही थी आम तो कहत है मिली। हरी ना तो अब के, तो कब जब इमली ना तो पना कहाँ से बने सार? एकदम ये जान ले तू तहकीकात करे आए है कि यहाँ वो करे आए है? तो लड़कवा बाय ना है? लड़कवा बाय ना, या छोटका लड़कवा बाय, एक मुखात के बाय। बड़ा समस्या है। तो देखिए बच्चा, यही आ जा बेटा। दिखा दे भैया, दिखा दे। देखिए, ऐसे खड़ा हुआ मुन्ना, ऐसा रहो। हाँ। पेट वेट नहीं गिनाए भाई? हाँ, ये नहीं खान बा, लेकिन अब ये छोट हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ये छोट हुए? हाँ। बाटा सर पागल ना पागल तू, नहीं कहीं पागल बात है। हाँ, पगला थे, हाँ? तो हम ही कहत रहेन ना हाँ। कि लड़कवा जौन बाटे, हाँ। हमका यस लड़का चाही कि लड़का के ना रहे वो। तो का लड़कवा, लड़का के ना, लड़की के ना रहे? नहीं, वस नाहीं कहत हन। हाँ। जैसे महतारी बाप के बात माने, जवन कहाओ तवन सुने, यस चाही, मतलब काहे का? हाँ, तो ऐसे हमार लड़का बा, केहू आरी बगल पता कइ लिहा। तो वो जौन बाटे खेत वेत कुछ बा? हाँ, बा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो खेत बा, हाँ? तो बाय ना कही कि बाय। अच्छा, यहाँ बनैल ओनैल तो ना रहते? खेत बनैल, बनैल, उ तो ना रहते? बाय, खेतवा, खेतवा बाय। अच्छा, अच्छा, खेत। तो खेत बा, उ तो ठीक। अच्छा, तोरे घर में सांप रहत है कि ना? नाई, हमरे घर में सांप के मड़ी बाटे। गुस्सा ना भाई। हाँ। सांप बाय कि ना एक कहू तू? देखे। सांप जियावे वाली चीज है कि पेटारम बंद के है, सांप राखे है कि ना? तू समझियो ना। सांप काव खात है? मूस। और मूस काव खात है? अनाज। तो जेकरे घरे अनाज रहे, ओकरे घरे मूस रहे, और जेकरे घरे मूस रहे, ओकरे घरे सांप रहे। तो यह कारण से चला पूछा। आया, तू ही चेक कर लेता घरा वरा में कि बा कि ना, बिल उल खोद के देख लेते हैं कि सांपे के बिलिया कि मूसे के भाई, बिलिया। नाराज ना हुआ है। आओ, एक चीज और हम बताई दी। हाँ, बताओ। बताई? हाँ, बतावा। का बताई हम? जौन बताओ, बे हो तौन बतावा। तू देखबू? हाँ, बतावा तू। देखबू हम कहेन? हाँ, देखब। तो देखे खुए, तो दिन तारीख धई लियो। अच्छा, पहले जौन करा है, ओका करा, पानी वानी पी लिया, पानी वानी पी लिया। चल भैया लल्ला, चल। तेरे भैया, भौजी, आओ दे तो। बैठा बहरू। कहाँ गई हुआ है? देखत है, ई है सारे। पानी वानी पी लिया, शरबत है, गोड़ धोना है। अरे सरबस भरा हुआ इनके यहाँ, हमसे कौन मतलब? हम सिर्फ लड़का देखे आए हैं। लड़का देखे वाला है तो बहरू का गोड़ धोए के ना दे है, पिए के दे है, शरबत दे है, शरबत। हम ना पीत, यही कि बस यह गुस्सा लागत है हमें। जहाँ जाओ बस पियइन वाली बात करिहैं सब ही। हैं? लड़का के बपवा काव करत है? ठेकेदार है, घर के ठेकेदार है। तब्बे तो ठेका, कई ठेका चलत हव कहे? दारू एक ठेकवा बा? नहीं। हाँ। घर के ठेका लेत है, जमीन के जौन दीवाल उठत है। बड़ा समस्या है। तो अब ना उठत है? तब का हो? पाँच छह जगह ले ठेका। अच्छा, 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 अच्छा। तो उनका बापो ना है? तो बपवा तो ठेका ले, तो बपवा कहाँ रही है? अबे समझा कहीं है? अच्छा, तो ठेकवा मतलब कहे के कि बंद कइके आवत ही? हाँ। हाँ। तो तब्बे तो लड़िका पिए मस्त, बापो पिए मस्त, ठेका चलत है, तब्बे तो। अब भैया हम हैं जात, और उनसे कह दिहो कि आवे के होए तो आए के देख लेइहैं। अच्छा बहरू। हाँ, अब हम जात हैं हम। उठ जा बहरू। हम जात हैं और उनका बताए दियो, आवे के होए तो बीकापुर में घर बा हमार, चला अइहैं। ठीक बा बहरू, जाओ। तो अच्छा, अब हम जात हैं।